कौन पढ़ाया है, कैसे पढ़ाया इनका? साहब, यहीं से वो बछिया था। ई कौन पढ़ाई है बे? ऐसा कुछ था, स्कूल में पढ़ाए साहेब। छोटू हवलदार। हाँ साहेब। अरे यार, तुम साथ दे रहे हो डाकू का? नहीं साहब, देखा एक कंधा मारे तो का करी? वो तो बता रहा था तुम्हारी टीम में कोई है उसके साथ, कौन है वो? मानो साहब, तू इन्हों बताओ। हम कैसे हो सकते बे? दूसरे। रूमा मैडम, तुम हो उसके साथ? नहीं साहब। हाँ? नहीं है? अरे साहेब। क्या हुआ बे? साहेब, हम बर्बाद हो गए। बर्बाद हो गए? किस लिए बर्बाद हो गए? अरे साहेब, माँ सब कुछ लूट गया। क्या लूट गया बे? अरे साहेब, माँ पतोह हमारे घर भाग गया। अरे बे, कैसे भाग गई तुम्हारी पतोह? अरे साहेब, 6 महीना हो गया हेरत ही साहेब, पाए ना कतौ। 6 महीना हो गया भागे हुए? अरे साहेब, बहुत हेरत ही। अरे बे, अभी तक पहले तुमको एफआईआर लिखाना था। अरे साहेब, सब लिखाए, केउ ना सुनत, सब पैसा मांगत है। कौन पैसा मांगता बे बुड्ढे तुमसे? अरे साहेब, नहीं, पुलिसी। कौन पुलिसी बे? अरे साहेब, पुलिस। इज्जत से बोल बे, इज्जत से। पुलिस लोग मांगते हैं। हाँ साहेब, लेकिन नहीं। कौन मांगता है इसको तुम नहीं जानते? साहेब, पहचानित ना, जहाँ जाए पैसा। चल, हमें बताओ, क्या बात है, सही सही बताओ। साहेब, हमारे पतोह 6 महीने हो गया है, भाग गए, हम घरे से हेरत ही। केकरे साथे भाग? अब साहेब, हम देखे न होई, या ई मुंह ना मुंह घुमाया, ऐसे रही साहेब, ये तो हो। अरे बे, वो नहीं है, रूमा मैडम है वो। रूमा मैडम? तब तुम्हारी पतोह का क्या नाम था? साहेब, ओके नाम रहा उमा। उमा? तो ये रूमा है, रूमा। इसका ड्यूटी लगा है हमारे साथ में। साहेब, कितना दिन से बा? लमसम 5 महीना हो गया। साहेब, 6 महीना भागे बाबा। 6 महीना? हाँ साहेब। ए रूमा मैडम, रूमा मैडम। अरे? लखी है मैडम। बुलाओ उसको, सामने करो इसको। बुड्ढे, देख लो, कौन है? अरे साहेब, नहीं यही। हाँ साहेब। अरे यार, तुम्हें गलतफहमी हुई है। अरे भैया, का भरहा, हमसे सबसे कवन गलती? घर दुआर छोड़ के हम साले हेरत हेरत यहाँ देखत हालत खराब हुई बुढ़ापा में। जब से मार के भगाए देहा, तब से पढ़ाई लिखाई के हमका नौकरी दियाए देहेन। ड्यूटी करे लागे हम। तू सारे काहे मार के भगउबे भाई अभी? अरे साहेब, हम ना मारत रहे, बेटवा सार बेवड़ा निकल गया। अबे बेवड़ा तहार बेटवा है, तू ड्यूटी ना करे, अब ड्यूटी पा गया, ड्यूटी करे। ठीक है साहेब। अब तुम जाओ घर, ठीक है? अच्छा साहेब, घर जाइए कि ना? अरे जब ड्यूटी से उसको छुट्टी मिलेगा तब जाएंगी। साहेब, पूछवावा, हमका विश्वास ना है, 6 महीने से हेरत हेरत हम पगलाई गए। रूमा मैडम, बता दो इसको, परेशान है बुड्ढा। नहीं, हम ना जाबे। वाह साहेब, तो यार, जब इसकी ड्यूटी खत्म होगी तभी ये जाएगी घर। साहेब, तोहरे सामने मना करती है, कैसे विश्वास करी? अरे हम मनाएंगे देंगे, टेंशन मत लो बुड्ढे, तुम जाओ। मना देबे? हाँ बे, मना देंगे, बोल रहा हूँ तो बार बार यही बात। साहेब, इतना बिगड़त का है यहाँ? क्यों बे, एक ही बात बार बार पूछना चाहता है तू? का साहेब, तोहरे लगे रहा थी का? नहीं, हमरे लगे रहा थी। ये बे, छोटू हवलदार, सही बोल, ड्यूटी कर रही है वो। अरे साहेब, हमरे घर कमरवा में रहा थी। हाँ, ऐसे बोलो, कमरे में एक साथ में रहती है। वही बोल रहा हूँ साहब। वह तो हम देखत ही साहेब, इतना बड़ा, कहाँ वो इतनी बड़ी, कहा था? बुड्ढे, तो नहीं समझ पा रहे हो, वो बावनी है साला, इसीलिए उसको ड्यूटी मिल गई है। का साहेब? हाँ, हाँ। हाँ साहेब, मोछिए बनवाए है, तब जानी नहीं पाए। वो मोछ बनवाए रहता है हमेशा। जाना गदेला। चला ठीक है साहेब, अब हमका तसल्ली मिल गई, चलत ही अब घरे, गाँव में बता दे, भाग ना, हमार पतोह पुलिस हो गया है। हाँ, सही बात है। हाँ, मगर साहेब समझा के। ठीक है, समझा देंगे, तुम जाओ, टेंशन मत लो, ठीक है? जब ड्यूटी खत्म हो जाएगी तब ये जाएगी तुम्हारे घर। ठीक है साहेब, जाते हैं। जाइए। चलो। ओ मैडम, कैसा बात था तुम्हारे जो तुम इधर भागी आई घर पे अपने? अरे साहब, हमार आदमी बहुत बेवड़ा रहा, घर दुआर कुछ ठीक नहीं रहा। अच्छा। ना पढ़ाई दे, ना लिखे दे, बताओ, पढ़ लिख के नौकरी पाई, काहे में बुराई है? ऐसा ही काम करे तुम। साहब, मैं पढ़ाए है। कौन पढ़ाया है, कैसे पढ़ाया इनका? साहब, यहीं से वो बछिया था। ये कौन पढ़ाई है बे? ऐसा पूछता है, स्कूल में पढ़ाए साहेब। अच्छा, स्कूल में पढ़ाए तुम। चलो ठीक है, कोई बात नहीं, चलो गांव देखते हैं क्या चल रहा है, ठीक है? चोरी वोरी कहीं नहीं हो रहा है? अरे कम से कम इधर नहीं पैसा मिला तो उधर मिल जाए। हाँ साहेब, सही कहा था। हम लोग का खर्चा पूरा हो जाए ना। चलो साहब, चलिए। चलिए, अब चलते हैं। चलो, चलो। आओ, इधर गाँव चलते हैं। इधर तो चलेंगे।